लागत बाटे हमका ई ढोआई मार डालेगी, ढोआई मार डालेगी। धनवा कटाई के बुढ़िया माई मार डालेगी। धनवा कटाई के बुढ़िया माई मार डालेगी। आधौ खेत नाई ढोआ अबहीं सब जन, तीनों जनी। मर जाती यहाँ सब जनी। खाए की ताई तो भर भकवई नीक लागत है। रोटी नाई धसत एक्कौ जनी के। कटबू ढोबू ना तो के काट के दिए तीनों जनी के माई लोग। अब हमरे रहाई से नाई होत बा। ये बुढ़ंचा आ हई आ की बोले। बोली दिया जरूर अब्बे हम। का बा रे मोटकी, का बा? का गरियावत है हमका मने मने? कहो बूढ़ा, 15 बीघा खेत तो हमरे तीनों जनी के बल पे लेहे हऊ। और का, दो चार ठी मनई नाई लगवाए पउती है कि जल्दी जल्दी काट पीट उठाए। खैया अब खेत लेहे हई, का जनी कहाँ ले मर जाई हमरे सबही। भला बात कहीं निकलती बा तीनों जनी के बगली से। का कहत हऊ, मजदूर लगाई देई? आय, 300-350 रुपया लेके एक दिन के मजूरी। मजूर है, अखिया उज्जर होइ जाए मजूरी दियत दियत। बड़की मायू, जितना धान नाय भय बा, ओकर दुई गुना तो मजूरी होइ जाए। तो कहीं ना पाऊ तू बूढ़ा अपने बेटउवन से पैसा कौड़ी भेज दे, मजूरी दे दिया। और का, का हमरे सबही कमाई थे, रुपया धरे रहबे? अरे तो कहे काहे नाई दिया तू नानी लोग अपने अपने भतारन से? भेज दे मनी ऑर्डर, लगवाए दी मजूर, कटाई पिटाई के धरवाए दे ई कुल। जे रुपया हमार बेटवे कमात है, सब जनी के लाली लिपस्टिक भर का होत है। धोतिया चुकी रहत तोरे सबका हमेशा, तो कहाँ से बचे? अरे बूढ़ा, केतनी लाली हम लगाई थे, कुल हमरे ललिया चुकी जात बाटे। मारी न रखे हो, हाँ नाही तो। कि तो ना लगावे लाली लिपस्टिक, ना करे शौक सिंगार, इन्हें कि ना रहे पगली बन के। का कहती हो भतार काटा, हम पगली होई? आय लोला लाल के नानी लोग, तोरा सब सचेत होए गया हो हमरे घरे मा। अरे ई नाय कहती हो, जौन दिन से गोड़ डारे हो हमरे घरे मा, वही दिन से हम तुम्हारे पगली के दशा होई गवा, तोरे सबके पीछे भूकत भूकत। बड़की माई, हम पागल ही होई। अरे नाही नाही, तोरे सब काहे न करबू शौक सिंगार? जा लगा ला लाली लिपस्टिक, पाउडर वाउडर लगाए ला, क्रीम व्रीम छोपि ला, झउआ भय। सोवत जा खटिया बिछाए बिछाए। का करे धान कटबू पिटबू? एकदम उज्जर उज्जर रहे ना, दूध से गोरहर गोरहर। इनके घरे आई के करिया लीठा होई गए, घामे घामे काम करत करत, कटिया बिनिया करत करत। ए मोरी बहिनी, गजब भतरा काटिन टरे टरे जवाब देती हैं। बूढ़ा, तू वही बोले के मरी हऊ। और देखा, हरवाहे के नानी के, दलिद्र के बिटिया के, करिया होई गई, रीठा होई गई। कहि दा अपने अपने भतारन से, कोप भवन बनवाई दिए, कोप भवन, वहीं में हरिहर तीनों जनी बैठी रह जा। घाम सीत न लागे तीनों जनी के, उज्जर उज्जर बनी रहबू, भतार काटो नहीं के। ए जिज्जी, इतना गंभीर बोझ बाटे, हम गरुआत हई, हाली हाली चला, ना तो यही पटक पुटक देवे। हमरे गुस्सा लाग जाए तो ई बुढ़ंचा के मुड़े पटकब गड़ाम से। ए लोला लाल के नानी, हमरे मुड़े पटकबू, हमरे मुड़े पे? अरे तो बूढ़ा हट तू काहे ना हमरे सबके अगवा से, हमरे सब ही जाई। काहे खड़ी होई के तीन पाँच करती है? हो देखा, हो देखा भतार काटी है। हम का जानी कवन तीन पाँच करत है इनसे। बाजत यहाँ अपना तीनों जनी, लगावत है हमका। राम जाने अम्मा कहत है हमरे सामने से हट जा, ना हमरे पित्त कोपे चढ़त बा, बताई देत है। काव कहू है, फलाने की माई पियारे के अइया, तोहरे पित्त कोप चढ़त बा बड़की माई, आय? का करबे रे? का करबे हमार ते? का करबे? जुल्फाई ते हमार। तोसे हम डराई थे रे, आय? हम तोसे डरा के बिलिम घुस जाबे? ते हमार माई बनी है, आय? आ सबके माई तू ही नहीं हो, तहार माई के बनी पाए? जुल्फाहा भतार काटो, तहार माई ये सिखाई के पठाई है तू का? कि जाओ बूढ़ा से बाजू लटर लटर। ए बूढ़ा, हमरे माई के नाव तो लिहू ना, एका हम बताई देत हई। ना अब्बे बहुत बेकार होई जाए कुल। देखा पियारे के माई के, लोला लाल के नानी के, बहुत बेकार लागत बा इनके माई के नाव लेहन तो। जैसे तोर माई खुर्राटी बा, वैसे तू है रे जुल्फाही भतार काटी, खुर्राटी। आहे रे मोरी मैया रे मैया, जा ललका जिज्जी, ई काव कहती बा बुढ़िया? अब गजब तू सुन लिहो। राम जाने जिज्जी कहत हई, हमका जो कहे होती बूढ़ा, तो पकड़ के झोंटा और लटक जाई यही लागे हम। खा ले तनका चुरकी उरकी, हाँ नहीं तो। ए बूढ़ा, बहुत बोलियो और बहुत हम सुन लिहन। अब एक्का शब्द बोल दियो तो ठीक ना पड़े, बताई देत हई तुमसे। का करबे रे, का करबे दलिद्र के बिटिया, आय? का करबे लोला लाल के नानी, बोल, का करबे ते हमार? मरबे हमका ते मरबे, आय? ले मार रे, मार। अरे राम रे, बुढ़िया तो आज लाइसे लागत बा, पगलाई गबा रे बहिनी। कहा था ये अम्मा, हमरे अगवा से हट जाओ, हमका जाए जा। नहीं तो अब्बे गड़बड़े होए आज। नहीं, नहीं, काहे अगवा से हट जाई रे जुल्फाही? आओ तो हमका मार, आओ, देखित कैसे मारत है आज। ए बूढ़ा टूढ़ा, हम तुका कहत ना है कुछ, जानू, न मारे का और न गरियावे का, और झूठे अपदस न लगावा कर हमरे ऊपर, जानू कि नहीं? भतार काटो बाजे जाती है, तउ को कहत या हम कुछ कहत ना हई। बूढ़ा बाजत तो तू हा, अभी अभी हमरे अगवा आए आए। ज्यादा रिस लगवाबू, तो हमहू गरियाई देब, तुका बताई देत हई। तै हमका गरियाउबे रे घुघटाही, भतार काटी ललकी, जुल्फाही। काहे हो बूढ़ा, काहे ना गरियाउब हम? गरिया, गरिया भतार काटी जुल्फाही, गरिया ते हमका। ए बुढ़िया चश्माही भतार काटी, तोर खटिया निकल जाए, चार कान्हे चली जाए। ले बुढ़ंचा, सुना गारी, बस करी कि और सुनबू अबहीं कुछु? आहि रे मोरी दैया, आहि रे मोरे बप्पा। करे जुल्फाही, भतार काटी, तै हमका गरियाए? हाँ बूढ़ा टूढ़ा, तू इनका गरियाए। अरे अम्मा चुपाई मार ले तू, का बात का बतंगड़ बनावत यहाँ? हाँ नहीं तो। मोटका भतार काटो, देखत यहाँ कवन कवन गारी देत बाई हमका। बूढ़ा का तू फूल बरसावत यहाँ? तू तो गरियौती न हुओ का। जब तू अगवा गरियौबू तो पिछवा गरियाए। हाँ भतार काटी वैसे बा, हाँ। अरे तीनों मिली एक्के खपड़ा के नहवाई हई। ना जवन पावे तवन गरियावे जद बद, हमरे सब गुटुर गुटुर सुन ली, तब तो नीक बा। बोल दा तो इनके मिर्ची लाग तुरंत है। ई कवन भतार काटी बोलत बरिया? तहार माई होई बूढ़ा। यक्कै मिला ना है, कुल बौरानी है कुल। हमरे बस का ना है अब, आवे अपनी अपनी नाई के ले जात जाए, जहाँ मन कहे तहाँ राखत जाए, हमरे संभारक मान कहीं ना जाओ जनी। हाँ बूढ़ा, काहे का हमरे सब रोज डंडवार कूदे जात नहीं है, ना राखी पब्बू हमरे सब इनका। अम्मा हम कहत हई हमरे अगवा से हट जा, हम हई बहुत गरुआन, ना अब तोरे मुड़वा गड़हा से देब पटक। काहे? अब ना बजबू भतार काटो, बाजा खड़ी होई के हमसे। यही कहीं रास्ता बा, हमरे मुड़वे पर की तू का? हाँ, तहार बाप पट्टा पिटाए बे यही कहीं, आरी बगल कहीं ना जाए पावत हो तू। यही कहीं जा बूढ़ा, हमरे अगवा से हटा। तो हमहू ना हटब यहाँ से। आज तू खड़ी रहा इसे बोझ लेके, देखी तो कब तक खड़ी रहा थे तू पियारे क माई। कहा थई बूढ़ा, बगली होइया, ना अब्बे जान लियो, अब्बे गड़बड़ी होए। का ते गड़बड़? भतार काटी जुल्फाही का, देखी तो कौन गड़बड़ करा थे ते आज। ललका जिज्जी लागत बा, अबहीं बुढ़िया गरिया सुन के सोझान ना है ना। सही कहा थे, हमहू के लागत बा। का कहा थे बूढ़ा, हटबू कि ना हटबू? ना हटब जुल्फाही, ना हटब, पियारे क माई ना हटब। तो फिर ले बूढ़ा। अरे दैया रे, अरे राम रे, मार डाल भतार काटी जुल्फाही। अरे राम रे, पटक देस बधवा, मर गएन। अरे राम, हथवा गोड़वा टूट गए। अरे दैया रे, अरे बप्पा रे। ले बूढ़ा, जौने पे लाग गऊ, तौन पाई गऊ। अब तोर हाथ भऊ कि नाय? अरे मोर भैया रे, अरे दादा हो, दबाई गएन। मार डारिस, मार डारिस, फलाना क माई हमका मार डारिस। अरे बचाओ रे मोटकी, बचाओ। देखा बूढ़ा के, अबहीं तरह की नाय भई है। टूट गया करिहैया रे मोरी मैया। वही पे तू लागी रहो बूढ़ा, कब से मिनहा करत है कि ना बोला, ना बोला। लेकिन तहार मुँह ना है, टेबरी काट हुए, टेबरी काट। एकदम जो चालू हो जाता तो पक, पक, पक। नहीं, नहीं हो आवत। अब ले बूढ़ा, जैसे करनी वैसे भरनी। हाँ, नहीं तो। अरे मोरी मैया हो, अरे कौनो बचइहे ना भतरा काटिन, बैठ के हियाँ पंचायत करिहे खड़ी होई के हमरे मूड़े पे। अरे गोहार लगा हो, अरे मार डारती है हमका तीनों मिली, अरे के बचाएला?